हे जिज्जी, लव हाली हाल बना लिया जाए। और बड़की जिज्जी तबहिना कहा रही कि कहूँ जाए खाए, तो दलभरी बनावा जात है तो देर लगबे करी, उनके हबहबावने कौनो काम होइ जाई। हाँ ललका, सही तो कहत हियो। अरे सोचत ही कि कुल कमो एक दिन में जोत बहाए दिया जाए, सुख से खाहू पिए के नाई मिलत है। कहियो नीक नोहर बनाओ ही तो ई ना है कि ढंग से चैन सुकून से बैठ के खाए लिए। एक तो बूढ़ो ताल लगाए रहत ही, एक जनी आई ही जे खिचड़िया खाए, खिचड़िया खाए, अरे वह और ताल लगाए रहत ही। उनके आगे तो कौनो बतिये नाई लागत है, जौन नियर बात करत ही। अरे आई ही, मियर मियर बनाई दियो, बस खात ही, एक अरहवा, एक तिनका टारे ना कह दियो। अरे बहिनी, एक ठो करछुल नाई कि एक ठो कटोरी तो धोई दिए, थरिया बर्तन तो धोई दिए, गिलास तो धोई दिए। लड़के रोवे लगे ना कहिए कि एक बूंद पनिया तो दे दी लड़कन कहिए। भैया भतीजा हुए, खाली नेगवे लिए जानत ही। सही तो कहत ही जिज्जी, उनका और का कमवे है, चाहे जौन चीज कपड़ा लत्ता और कौनो सामान ले लियो, तो उन्हीं भरे खुअत है। आए जइहें ई, "हमरे बिटिया की दे दियो, हमरे बिटिया को दे दियो।" आपन बिटिया बिटिया हुए, हमरे सब इतना करित है, कौनो नाव नतीजा नाई है कि कौनो नाव नतीजा हुए। बस खाली किसिम किसिम के बनाई दियो, चिकन मटन बनाई दियो, पूरी सोहारी पकौड़ी बनाई दियो, मियर मियर के, बस खाली पेले हुरे कह दियो, तिनका टारे के काम नाई। बनाई भाई दोनों जनी, अबहिन आई। बनाई लियो हाली हाल, और लाही सींचे क है, चलो जल्दी से नी, और फट से बनाई के आवो। काव कहत ही बड़की जिज्जी, काव कहत ही? हाली से नी, अरे रोटी हुए की पाथ के धई दिया जाए कंडा घात। अरे दल भरी हुए तो एमन समय तो लगबे करी, कौन मेर हाली से बनाए के आवा जाए? हमें सिखावा ना, हम खाना नहीं बनाए हैं, तू ही बनावत हियो। निरहे नोखे खाना बनावत ही, हम नहीं खाना बनाए हैं। अरे दल भरिया तो चुटकी में बनाई धई दी, मिनटों में ही है, जान पाई कि नहीं? फट से दोनों जनी बनाए का लाही सींचे का, थरिया दुई ठू लिहा आयो, उलचे कहीं है, ऊंच नीच है, और उन्हें बला लायो, जब तर ना कहीं है, जे आई खिचड़िया खाए, एक टहल नहीं टारे। आज बला लेके आओ खेते में, आज तो उनके सारा मजा निकारब, उलचुआ उलचुआ पानी, और हैंडल और तेल लेके हम चलित है, फटाक से खेते में आओ बनाए के। नहीं तो आज जवन नहीं बने तवन सबके बनाई, अगर आज लाही न सींच गा तो। पूरा लाही खराब हो जात है, पूरा सिरसिरान जात है लाही भर। खाली तेलवा नीक लागत है पूरी फुलौरी बनावे कइहाँ। ठीक है जीजी, ठीक है, चलो आइत है हमरे सब जनी बनाए के धई के। आवा जात है उन्हों बलाई, अब नहीं है तब अइहे के सतना। अब फटाक से आयो, ये बैठी ना रहो दोनों जनी, वह पूरी लिहा बैठी रहो पकड़े, वराबे ना करी, घुसुर घुसुर करे रहबो घरे में तो का वराई, चूल्हा बरते नहीं है, वही मेर बारे नहीं चूल्हवे, तब का वसरी हाली से नी। और फटाक से नी तू भरत ही दाल, दाल भर के धई दियो, और दखिनहा बनावे हाली हाली उल्ट के सेक लिए, और फट से नी तुहू आओ, दुई दू कौर खाए के तो खाई लियो, और हमें खातिर चार पूरी लिहा आयो, हम वहाँ खाए के पानी पी लिए भाई। जानत ही हम चार पांच चक्कर खाए थे तो हमरे भूख लग जात है। फटाक से नी आओ। अबही ये दुई जनी खेते में आई नाई, कब से अगुआरी थे इन्हें सबका। अब मारे भूख के अहर तहर करी थे हम। देखत हियो, 1 बीघा लाही सींच भयन, और कहन हा कि हाली आयो पानी उलचे थे ऊंच नीच खेत जहाँ है, और केहू अबही देखाई नाई दिहिन ही। और 1 बीघा लाही सींचे के बाद में यहाँ हम गोहूँ कटाई दिहन है, पानी जाए लाग है, गोहूँ सींचित है। मारे भूख के हमार परान निकरा जात है। अबही देखाई नाई दिहिनी। आज जो घरे चली गए, तो आज केहू का हम छोड़ब ना, सबके करनी बनाई दियब। यहलंग वहलंग लाओ रस्ता में झाँक ली, तब उन्हें सबका बताई। इहू लंगिया कुल नाई देखात ही, उछिन धोई गई, घर ही धंस गई, मर गई हरामी लोगे। ये कुल मिली मर गई हुए घर ही। अरे वह जिज्जी जिज्जी लगाए रही हैं, आज बना है दलभरी पूरी। अरे जिज्जी खाए चाहे धंस जाए, बनाए का पियल के गरम गरम हुए बैठ के खाए हुई हैं। भर ली हुई है ढीढ़ा, खैंची खैंची भर थरिया भर भर खाए लीन हुई है। अब मोटकी जिज्जी नाई अगुआरिन ही आज जिज्जी कइहाँ कि कह है ना कि जाओ खेते में यहाँ चली थे हम, खेते में यहाँ चार पूरी ले आयो, खाए के पानी पी लियो, लेकिन देखाई नाई परी ही। इहू रस्ता अब झांकी देखी कहाँ ही। देखो बहिनी, मारे भूख के हम रस्ता नाई चल पाई थे। रस्ता निहारा रहन, इन्हें सबका देखा रहन कि आवत ही कि नाही। अब हमारी नौबत होइगा है कि हम निहुरे निहुरे चली मारे भूख के। देखी निहुरे निहुरे आवत ही कि नाही दादा। इहू रस्तवा से नाई आवत ही, दोनों रस्तवा झांक झांक हम अगुवाई थे। और सुबेरे हम खायन नाई है, ई लाही गोहूँ पीछे हम सींची करी खेते मर मर जाई, और केहू झांके नाई आवत ही, हम अकेले खाई थे, हमरे लस्कर लाग है, हमरे लेड़ा लाग है। अब हम का करी? अरे घरे जाब त आज नो दहिजरी पुतऊ का अगुवाई दियब, जौन हुआ से थप्पिया दिया थे कमाए कमाए बूढ़ा कइहाँ, तो उन्हों दहिजरी पुतऊ का आज फोने पर अगुवाई दियब। मोबाइलिया भुलाई गए, नाई तो आज उन्हें हम छोड़ी ते ना। जवन जवन गारी दी, सात पीढ़ी तक नेवती दहिजरी पुतऊ कइहाँ। हो बड़की अम्मा, हो बड़की अम्मा, कहाँ यू? खेतवा में यू? चलो, गोहराई नी, काकी करिहे, देसी घी के दिया जलाए के। का करे गोहराइन ही? दादा, हम भूखन मरित है खेते में, ये भूखी प्यासी परियन, गोहूँ लाही सींचित है, अबे केउ देखाई नाई दिहिनी। आज तो चलो, आज तो सबके करनी बनाई दियब। सारा दाल भरी पूरी, दाल भात जो नीक नुहर बना रहा, सब निकाल दियब सबका। जवन न बनी आज तवन बनाइब हम घरे। आए हो हियाँ बड़की अम्मा का और गोहरावे। तो बड़की अम्मा हमें का कहा थियो? अम्मा पठाइन ना, आजी पठाइन ना, तब तो आयन है, हमें काहे रिसियान हो? चलो घरा गोहराइन ही। ई दादा, खाने पानी पठावे के जगह, आवे के जगह ये हुआँ पठाइन ही कलुआ कहियो कि जा गोहराए लाओ बड़की अम्मा कहियो। अरे चलित तो है, चल ले कलुआ चल, चल आजिन तो हम सबका खाना पानी हेरवाए दिया आजिन तो। भैया बहिनी, वीडियो अच्छा लाग होए तो चैनल का सब्सक्राइब करें, लाइक करें और ज्यादा से ज्यादा शेयर करें और कमेंट्स में बताएं कि वीडियो आपको कैसे लाग।